अवध पंच में मधुकर उपाध्याय के राम राम भैया। अवध पंच के साल 2021 के ई आखिर अंक होए। एकरे बाद 21 बीत जाई, कुछ एक घंटा के बात रह गए है, नया साल लाग जाई, अंग्रेजी साल 2022। तो ओके शुभकामना सबका, जितना जने अवध पंच देखत हैं और जितने जने तक हमार बात पहुँचत है, सबका नए साल के बहुत शुभकामना। नया साल उनके खातिर मंगलमय होए, सुख शांति लाए आवे उनके जिंदगी में। यह कामना के साथे अब हम बात करब आज अवध के लोक संगीत के। अवध में लोक संगीत गली गली, मोहल्ला मोहल्ला, गांव गांव फैला है। मने सड़क के किनारे, पेड़े के नीचे, तलैया के लगे, कहूँ चला जाओ, संगीत के एक धारा वहीं से बहत देखाए परत। ओमा कोनो बचावे बरावे कुछ है नाय कि यह है और यह नाय है। हर जगह है, जहाँ संगीत नाय है, समझ लो अवध नाय। अब एके बात कैसे होई, जब इतना बड़ा ओके विस्तार रही, तो ओके बात करे के ताई तो घंटन, महीनन लागी जाई, सालन लागी जाई कि ओका समेट के इकट्ठा ले आवे। तो हम दुई मनई के जिक्र करब, उन्हीं के हवाले से बताइब और यहो बताइब कि अवधी के घरे एक दाई हम कहे रहेन कि डाका परा है, ओमा सेंधमारियो होत। तो अवधी में जौन सेंधमारी होत है, ऊ कैसे होत बाय और ओका रोके के कौन उपाय है? काहे कि बहुत जने हैं जे कहत हैं कि अवधी से कुछ मिले मिलावे के हइये ना है, तो एके कौन इस्तेमाल। लेकिन भाई, जौने भाषा में तू सांस लिहो, पहिले पैदा भयो, पहिल बोली तुहार ओमा फूटी, उ चाहे एक्को पैसा कौड़ी न दे तुहें, चाहे तुहार कोनो भला न करे, नौकरी तुहें न देवावे, लेकिन ओकर इज्जत ऐसे कैसे कम होइ जाई? तू अपने माई बाप के इज्जत यह मारे कम कइ देबो कि वे नौकरी नाई करते या कमाई कुछ घरे पैसा नाई लौते या उनकी वजह से कुछ तोहार भला नाई होत बा। हर चीज तराजू तौल के नाई होत। और वह हाल जौन माई बाप के जगह हो सकत है, वह जगह अवधी के है जिंदगी में, ई समझ ही लो। और ओकरे घर में अगर चोरी, सेंधमारी, डकैती परे, तो खड़ा होइके बोलो। तो आज हम जौन दुई जने के बात किहन, एक जनी रही कलावती, वो पता नहीं अबहीं जियत हैं कि नहीं, लेकिन अबहीं कुछ साल पहले तक वे जियत रही, अपने गांव में रहत रही। उनके गांव है बीकापुर के लगे, वहीं में सूरा सराय एक ठू है, वहीं वे रहत रही अपने बेटवा के साथे। उनके बेटवा कुछ ज़्यादा कइ नहीं पाइन, वह अपन खेती वेती करत रहे, लेकिन कलावती देवी उन्हीं के साथे रहत रही। और कलावती के साथे एक दूसर जेकर हम जिक्र करे चाहित है, वह होए तारा बानो, वनहु फैजाबादी, अयोध्या के होए। सोहावल के लगे उनके जन्म भय रहा। एक ठो गांव रहा जहाँ पुरान जमाना के, जे पुराने समय के मनई होइहैं, तो पहिले ईंटा, एत्तक बड़ा बड़ा ईंटा नाय होत रहा, लखौरी ईंटा होत रहा। तो लखौरी ईंटा घर बने और लखौरी जहाँ बनत रही, वह गउँवे के नाव लखौरी पड़ गए। तो वह तारा बानो रही लखौरी सोहावल के। अब वह लखौरी तो बनब बंद होइ गए, और लेकिन नौवा रह गए ओकर। तो तारा बानो और कलावती, ये दोनों जनी बन्ना बन्नी, सोहर और किशन जन्म और राम जन्म और कुल चीज गावत रही और लास्य और सिंगार के गीत तो ओमा उन्हें दोनों जनी के महारत हासिल है। बड़ा नाव उनके नाय भय, यह मेर के नाव नाय भय कि देश दुनिया जाने, लेकिन वह छोट नाय रही कोनो लिहाज से। बहुत बड़ी गायिका रही अपने जमाना के। और अबहियों जे कहत है, जे सुनत है, तो कहत है कि इनके सुर एकदम पक्का लागत है, चाहे वह सीखी चाहे नाय सीखी। जैसे कलावती तो सीखी, उनके एक जने गुरु रहे और रूप किशोर भट्ट, तो वह तो सीखी और सीख के गावत रही। तारा बानो कहूँ सिखबे न किहिन, कुल उनके ज्ञान लोके से आए। जौन लोक में प्रचलित रहा, जौन धुन चलत रही, वही में वह आपन यहर वहर जोड़ गांठ के करे, लेकिन आवाज यस रही कि जे सुनि ले, ते सुनते रह जाए, चकित होइ जाए, ओका कुछ और सुझावे न करी ओकरे अलावा। और ओमा तारा बानो तो खास तौर पे जौन लास्य वाला गनवा गावत रही, जौने मा प्रेम व्रेम के बात रहत रही, ओहमा उनके जौन महारत रही, ओका तो केउ छुए नाहीं सकत। अब मनई अवध का कैसे जानत है? कई जने गावत, अवध मा एक ठू नेहुरे नेहुरे बहारे अंगनवा, ई तो चलबे करत है, तो ओका तो बेगम अख्तर गाई दी, तो वो एक तरह समझो कि बच ही गए, वो अमर होइ गए, बचा है, अबहियों गाई जात है, अबहियों समझ मा आवत। लेकिन एकरे साथे बहुत कुछ और रहा, जौन हेराई गए, बिलाई गए, अब वो हइये ना है कहूँ, कहाँ से लइबो? और जौन है, वहू का मनई चोरी चकारी में लाग है कि एका जौन अवधी है, ओका कुछ और बताई द्यो। अब जैसे इनके जौन तारा बानो रही, ए मिरासियन के परिवार रहा, जगह जगह जाई के गाना वाना गावत रही, वही पैसा मिल जात रहा इन्हें। और आखिरी वक्त में इनके बहुत बुरी हालत रही, कुछ ज़्यादा रुपया कौड़ी इनके रहा नाहीं, और बहुत ज़्यादा दिन वे जीव नाहीं पाई। ये समझो कि 40-47 के आसपास के पैदाइश रही दोनों जनी के, कलावतियों के और तारा बानुओं के। तो कलावती तो अबहीं कुछ साल पहले तक रही, तारा बानो पहले में चली गई। अब तारा बानो के किस्सा ई है कि ई जौन पेटी बाजा वाजा लइके आपन जाएँ गाँव गाँव, जहाँ जे बलहुरा आवे वहीं से चली जाएँ और आपन गावें, ओसे पैसा मिल जाए, वही से इनके काम चलत रहा। अब उन्हें वो जितना गाना गाए रही, उ केहू के नजर परी और कहिस कि एकर बनावे चाही रिकॉर्ड, नाहीं तो एकर टेप बने के चाही। तो एक ठो कंपनी रही टी सीरीज, वनही कहिन कि हम इन्हें बनाए देब। और वह जब ओकर रिकॉर्डिंग किहिन, तो ओका कहिन कि ये भोजपुरी के गायिका हुए तारा बानो, और भोजपुरी गायिका कह के उन्हें उनके कैसेट बेचे लागे। अब ओमा कई जगह तो ऐसा है कि वह ठेठ अवध के रही, उनके मुहावरेदारी अवध के रही, उनके बोली बानी अवध के रही, वो गौतो वही मेर के रही। अवध के लोक संगीत में, लोक धुन में जौन उठाए पावें, उठाए के गावें, लेकिन कहि देन ओका भोजपुरी, और वही से वो प्रचलित होइ गए, वही से ओके बात भय, नाव चर्चा भय, और कुछ पैसो उसे तारा बानो का मिला। कलावती का मिला रहा जब उनके रिकॉर्डिंग वकॉर्डिंग भय रही, लेकिन तारा बानो तनी ज़्यादा पैसा मिला। तो अब ई है कि तारा बानो भई बीमार, और वही बीच में पता लाग कि उनके एक ठो गाना रहा कि ओमा जोने में गावत ही कि गौने की रात दुखदाई बलमुआ, गड़ जाई कंगनवा। अब एहमा कैसे फरियाए पइबो? ई तो शुद्ध जौन मनई वह बतावत हैं अवध के कि शुद्ध रूप ई रहा। और जब ओका गाइन तो ओमा कुछ कुछ फेर बदल कइ दिहिन गीत के बोल में, और ओका कहि दिहिन ई अवधी में रहा, और ओका बदलि के वह कहि दिहिन कि चुभि जाला कंगनवा। तो ऊ जौन गड़ि जाई कंगनवा है, ऊ चुभि जाला होइ गया। अरे जौन गड़ि जाए में मजा है, ऊ चुभे में के चुभे उभे के बोलत है अवध में, गड़ि जाई कंगनवा। तो ऊ बदलाव ओमा कइ दिहिन वह। और जगह जगह, कई जगह अइसन किहे हैं। अब एक ठो उनके बहुत मशहूर गाना भय, जोने में वह कहिन लौंडा बदनाम हुआ नसीबन तेरे लिए। तो लौंडा बदनाम हुआ नसीबन, अब नसीबन के रही नाय पता है, लेकिन ई गीतवा के बहुत हल्ला भय, बहुत बिका एक कैसेट, और यही से तारा बानो के समझ लो कि जिंदगी चलत रही। लेकिन जब एक ठो सलमान खान सिनेमा बनाई दबंग, तो वही में ये गनवा बदलि के वह मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए कहि दिहिन, और गाना चली गए। जब चला तो तारा बानो का मनई कई लाख की तारा बानो ओका भोजपुरी कहि के ये सब आगे बढ़ावत रहे। उ तो भला हुए मालिनी अवस्थी के और जतिंदर मिश्रा के, ये दोनों जने मिलके बहुत जोर लगाइन। मालिनी अवस्थी तो प्रोग्रामो कई जगह किहिन और कहिन कि तारा बानो के गाना होए, ई गाना केहू और के होबे न करे। ओका तारा बानो का ओका हक मिले के चाही। तो जौन सिनेमा बनाए रहे, ओमा बहुत कमाई भय, तो वह कहिन कि हम कुछ पैसा तारा बानो के दे देइत। लेकिन जब तक वह पैसा वैसा भेजे के इंतजाम करते, तारा बानो दुनिया से चली गई। अब वो चली गई तो पैसा तो जौन प्रोड्यूसर रहा वो कहिस कि अब उनके घर में केउ होए तो उनके बेटवा वो कहूँ गुजरात में रहत है, तो ओका वो पैसा दे दीन गए। तारा बानो के कोनो काम ना आए। अब एक गाना सुनो जौन अवधी के रहा, ओमा वे कहत ही कि हाथे में मेहंदी मांगे सिनुरवा, बर्बाद कजरवा होई गवा। कि जौन माथे के बिंदी रही और हाथे के मेहंदी रही, उ तो बची गए, लेकिन कजरवा बर्बाद होई गए। अब एके पीड़ा समझो कि उ कुल तो अपनी जगह है, हाथ और मांग और सब, ई कुल तो सुंदरता जौन है वो अपनी जगह है, लेकिन अखिया रोए रोए कट गए, आँखें कजरा बहि गए। ई कोनो वियोग के गीत होए, ई संजोग के गीत न होए, मिलन के गीत न होए, लेकिन एके मनई ताली थपोड़ी मार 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 सब यस गा सुनाइन और यस सुनिन। इहो कैसेटवा उनके खूब बिका। अब एहमा जौन तारा बानो के और कलावती के योगदान है और जौन अवध के लोक संगीत है, ओमा नौटंकी शैली एक ठू होत रही, वही मा इनके सबके ज्यादा इन्हें अपन करामात देखावे के मौका मिल जात रहा। वही मा के जौन हिस्सवा हैं, वह कुछ कुछ हिस्सा सिनेमा में जाए लगे। और यक्के गाना ना है, औरो गाना है, औरो सब उठाई के लइ गए हैं। वह अवध के जौन धुन चलत है, वह धुन होए, वह शब्द होए, कुछ यहर वहर हेर फेर करत है। मने अवधी आपन सजोई के कुल चीज धरे रही। केउ आइस सेन मार लीस, केउ आइस डाका डाल लीस, केउ चोरी के लइ गए, कैसो लइके गए, और इहो नाय माने तैयार कि हम अवधी घरे चोरी किहन। तो अवधी तो दिने दिन अगर न मनई खड़ा होई जाई और न एक गुहार लगाई कि भैया हमरे घर के चीज होए, हमार होए, तू एका लई लेत हो तो लई लियो, हमें उससे कोनो परेशानी नहीं, लेकिन कम से कम मानो तो कि अवधी होए। तो ऊ अवधी मनावे के परी, खड़ा होए के परी, और सब जब मिल के खड़ा होई तब ओके कुछ भला होए सकत है, ओसे पहिले न होए पाई। काहे कि ई जौन नौटंकी शैली है, वहमा इतना गीत हैं अवधी के, और सोहर और बन्ना और ई कुल तो अपनी जगह है। एहमा जौन लास्य वाला है, जौन संजोग और प्रेम और वियोग के जौन गाना है, वह बिल्कुल, मतलब, यस लागत है कि जैसे कहूँ एकदम सुंदर एक कोनो दीवार होए सफेद रंग के, और तू ओका कहूँ से छुई दियो, ओमा खोंग लाग जाए, दाग लाग जाए। इतना साफ ओमा चित्रण बनावत हैं सब। और ओकर लिखहूँ वाले दूसर रहे, कईउ जने रहे जे खाली यह करते रहे, और कब से चलावत बा, एके कोनो हिसाबे नाय है। तो ई अवध के जौन चोरी चकारी अवध के घरे होत बा, ओका रोके खातिर, और एक तरह से समझो कि इन्हें दुई जनी का, कलावती का और तारा बानो का याद करे के लिए, और अगर हमरे केहू मित्र होए जे बताए सकें कि कहूँ तारा बानो के और कलावती के कोनो रिकॉर्डो है कि नाय है, सुनित है कि है, लेकिन कहाँ है, हम आज तक ओका सुने नाय है। कैसेटवा सुने ही उनके, लेकिन ओमा तो इतना खुरपेंच किहे हैं, वह सब यहर वहर काट पीट जोड़ गांठ कि वो कैसो ओका अवधी रहई न दें, ओमा कुछ कुछ कइके ओका बिगाड़ दिहेन ओके सकलिए। तो अवधी क सकल अब न बिगड़े, एके इंतजाम करे के जरूरत है। और हमरे सब अगर सब मिल के कोशिश करी तो हो सकत है ई एक दिन होई जाए कि अवधी के जौन गरिमा है, जौन गौरव है, जौन ओके इतिहास है, उ बचा रह जाए, ताकि हमरे साथे तो है, हमरे बाद के पीढ़ी का, ओकरे आगे की पीढ़ी तक पहुँच जाए। तो भैया, अवध पंच मा आज इतने। अगले हफ्ता भेंट होई तो कोनो और विषय पर चर्चा की जाई। तब तक आप अवध पंच देखा करो और हमें लिखो awadhpanch@gmail.com पे। आपके प्रतिक्रिया के स्वागत रही। तो अगले अंक मा आपसे भेंट होए, तब तक खातिर राम राम भैया।